परबल बा, बड़ी रसदार बा, खा ले मोरे रजऊ जिलेबी तैयार बा, रस में डूबल बा, बड़ी रसदार बा, खा ले मोरे रजऊ जिलेबी तैयार बा, रस में डूबल बा। ए कलुआ, कलुआ रे। का भय सुखे काका? एक ठू बात सुनेन है बे। का भय? हे, सुनेन है तोरे मौसी आई ही। जाओ सुखे काका, भगवानो जब तुहका बनाइन हुइहैं ना, तब कहिन हुइहैं, "लेव तैयार होइगा एक नमूना, भेजित है धरती पर।" हौ तो धरती के बोझ, लेकिन टाइम पास के बहुत बड़ा जरिया हौ तू सुखे काका। बिट्टू आए हैं बिट्टू, हमरे मौसी नाई, मौसिया होए हमार। तुहू और तोहरे मौसियो पता नहीं कौने घड़ी में पैदा भय रहे हो, मेहरारू के नाव धराए हो। साला खोदा पहाड़ निकली चुहिया। जब हम पैदा भय रहेन ना सुखे काका, तब बहुते शुभ घड़ी रहा। उस समय घड़ी बंद रहा। पापा हमरे पूछिन मम्मी से कि का हुआ है, तो मम्मी हमरे कहिन लल्लू हुआ है। उ तो बाद में पता चला कि हाँ कल्लू हुआ है। कार्टून घ सही है, कार्टूनो बहुत सही करत हस तै। सुने हम चार जने तुका देख के मर गए रहे खुशी के मारे। खूबसूरत तो हम हइये हन, वो हमा कहे का है, हम्मे हल्के में ना लिहो। हमरो डिमांड है, बहुत जने हमरे साथे सेल्फी लेत हैं। अच्छा, ऊ काहे? वनके बढ़िया आवत है ना फोटोइया। सुखे काका, जोक बहुत होई गए, अब करित है सीरियस बात। एक मोबाइल लेक रहा 50,000 वाला, जेहमा फोटो बहुत बढ़िया आवे। काहे से भगवान बनाए दिहिन ही यही मेर कि जैसे ऊब गए रहे होए, ठेकप दे दिहिन होए। कम से कम भगवान नीक नाई बनाइन, तब अपना बढ़िया मोबाइल ले लिया जाए, नीक फोटो आई जेहमा। कम से कम वही फोटोइया कहिया कहूँ भेजा जाई, फेसबुक पहिया ना इंस्टाग्राम पहिया, तब कुछ ना कुछ शादी ब्याह का योजना फिर वही में से बन जाई आगे। तो लय नाई लेतिस, समस्या का भाई बताओ? समस्या यह है कि पैसा नाई है। बे, वो हमार समस्या के कौन बात है? सुनो, हम बताइत है तुका। हाँ, बताओ। हम तो कहित है ना कि एक किडनी बेच देव और वही से मोबाइल खरीद लेव। सुखे काका, अबहीं तक हम तुहें बहुत गलत समझत रहेन, मगर हम आज तुहें जान पाएन हैं। बताओ, हमरे लिए भला तोहार एक किडनी खराब है और दोसर का कुर्बान करे के लिए तैयार हो। सुखे काका, आप पुरुष नाई। पुरुष होई भैया, एकदम क्लियर है। पुरुष नाई, महापुरुष हो आप। ऐसन है ना, ई जौन किडनी बेचे वाली बात किहन है, उ हम आपन नाई, तोहार बेचे के बात किहन है किडनी। आइ गयो ना हैसियत मा, देखाइ दिहो ना आपन औकात। आई वैसो भी तू ढेर दिन का इंसान नाई हो अब, तो जाते जात केहू के मदद किहा जाओ। मदद और महापुरुष जाए भाड़ मा, जान है तो जहान है, नाई तो पूरा दुनिया रेगिस्तान है। कौने काम के भला? और तै ससुर है अइबहा, तैका भगवान नीक किहिन अतना करिया बनाई के। तोर मेहररुआ जब रिसियाई, तब तैका कलुआ कलुटवा जौन मन मा आई तौन बोला करी। तै हइये है बहुत बड़ा अइबहा। सुखे काका सुनो, ये जरूरी नहीं कि सब रिश्ता खून का हो, कुछ रिश्ते होते हैं खून चूसने के लिए। जैसे हमार और तोहार रिश्ता। और ये भी सही है, कुछ लोग हमारी जिंदगी में अदरक की तरह होते हैं, क्योंकि उनकी अहमियत उनको कूटने के बाद ही पता चलती है। तेरा गम अगर न होता, तेरा गम अगर न होता, तो शराब मैं न पीता। तेरा गम अगर न होता, तो शराब मैं न पीता। ये सितम अगर न होता, ये सितम अगर न होता, तो शराब मैं न पीता। तेरा गम अगर न होता, तो शराब मैं न पीता। का भय बनवारी भइया? आंधर सारे, तैका बिलगात नाई है, गिर परेन है। अरे तउ दुई मनई के संती अकेले गटक लेबो तब का होई? मजबूरी रहा ससुरा, मजबूरी। अब अइसन कउन मजबूरी रहा? अरे सारे, आधा पियन अउर ढक्कन हेराइ गा। अब ओका जेबे में धरी तब अड़ाई जाई, तब हम कहा कि अड़ाई जाए से अच्छा है कि लाओ पी के खतमै कइ दी। अब साला पी लिहन तो ज्यादा होइ गए। अब कब्बो पियत नाई रहे बड़के बप्पा, आज इतना काहे पी लिहो? टेंशन, टेंशन कल्लू, टेंशन। अरे अइसन कउन टेंशन रहा यार? चौराहे पर से दुई आलू लाए रहेन, तो वहाँ में के दुई आलू सड़ा निकर गा। तो तोहरे बड़की अम्मा कहत ही, जानत हो का, कि तू ऐसे हइये हो, तुहे कोई भी बेवकूफ बनाइ सकत है। तो हम कहेन कि शुरुआत तो तोहरे बापे की हुन्ना ना। बस, बस अतने बात पे यहाँ धइ के कूट दिहिन भौजी? नहीं, पूरा सुनते नाहीं हो। तो हम मारे गुस्सा के कुर्ता पैजामा पहिनेन और साइकिल पर बैठेन, तो जानत हो तोहरे बड़की अम्मा का कहिन? हमार बड़की अम्मा नाई, हमार भौजी होय बनवारी भइया। चाहे जौन होय सारे, पहिले पूरी बात तो सुना कर। तोका तो सारे हम बिना बंदूक के गोली से न मारेन ना, तो हमार नाम बनवारी नाई। अच्छा सुनाओ भइया। तो कहत ही कि कहाँ चलेउ जान? तो हम कहेन कि अबहीं तो गुस्सान रहेउ, अभी जान काहे कहत हो? अच्छा, कहिन होइहैं गुस्सा मा हो तो प्यार से पेश आई, नाहीं तो कहूँ जाओ गड़ही वड़ही मा कूद परो। हम कहेन कि का बात है, अबहीं तो गुस्सा मा रही, वही जान काहे कहत हो हमका? तो कहत ही कि जानवर कहे में यहाँ शर्म लागत है। तो हमहू कहेन कि यस ना कहो हमार रानी। तब कहत ही कि आज हम्मे रानी काहे कहत हो? तब हम कहेन कि नौकरानी कहे मा शर्म लागत है ना। बहुत जोर गुस्सानी होइहैं भौजी। अरे गुस्साए के का हमार बनाए बिगाड़ पइहैं वह। अब वह के बाद हम चला गएन तो पुरबहा हियाँ रुक गएन। पुरबहा कहे लागी कि बड़ा टेंशन है, तो हम कहेन कि उहै हाल हमरो है। तो हम पूछेन तुहे कउन टेंशन है? तब कहे लागी कि फुलगेना हमरे बड़ी होइ गई ही, हम्मे बहुत डर लागत है कहूँ घरा छोड़ के भाग भाग ना जाए, नहीं तो नाक कट जाए पूरे गाँव में यहाँ हमार। तो हम उनसे कहेन, हम कहेन कि उन्हें टकली कराई दो, वे गाँव छोड़ के का, वे घरा में से तोहरे बाहर ना निकलिहैं। ई हमार गारंटी है, लिख के ले लो तू। अब कहूँ आर्टिफिशियल वाला बार लगाए के भागिन गए तो? तो का, फुलगेनवा बाहर भाग जाई, अब हम पुरबहा का लेके भाग जाब। अरे बाप रे बाप, हाथी के बच्चा ऊपरा चढ़ गए का? नाही, भौजी होय। अरे बाप रे बाप, मारी डारी सारी। अरे तू जब जिंदा रहबो, तब तू भगबो। तू जज्जस बुढ़ात हो, तत्तस रंगबाजी देखावत हो। ये कहत रहे भौजी कि मिर्चा झुराए जात है, लेकिन तितैया वह के कहूँ जात है। अच्छा। और सुनो, और कहत रहे, कौन कहता है बुढ़ौती में इश्क के सिलसिले नहीं होते? कौन कहता है कि बुढ़ौती में इश्क के सिलसिले नहीं होते? और आम जब तक मीठे नहीं होते, जब तक वो पिलपिले नहीं होते। आज हमहू इनके बनाई के जूस नाई पियन तो हमार नाम मटका देवी राम पुजारी के बिटिया नाय। अब आवा ऊँट पहाड़ के नीचे। हम्मे तो लागत है जैसे हाथी के तरे चूंटी आइ गए होए। रहै दो, रहै दो जिज्जी, का पगलाइ गई हो तू? रहै दो जिज्जी, रहै दो। पूरे गाँव में खाली ललके हम्मे मोहात ही। और जोर से जिज्जी हुमकाओ इनका, हम्मे छुए के नाई है, नहीं तो हमहू आई चढ़ लेई ऊपरे। तो भैया अभी वीडियो खतम कीन जात है, और वीडियो अगर पसंद आवा होई तो लाइक जरूर कइ दिहो भैया लोग। और भैया बहिनी जे ई वीडियो पहली बार देखत हो, अबहीं तक चैनल का सब्सक्राइब नाई किहा हो, त तब आप लोगन से निवेदन है कि चैनल का सब्सक्राइब जरूर कइ लिहो। और ई वीडियो में यहाँ अगर मजा आवा होई तो एका शेयर करे के ना भुलायो कोई।